बतावा, एक ड्रम गायब करवाए देन, केस करब, मुकदमा करब, ड्रम के हल्के में लेत हन। नदी गाड़ू लोगन लड़े बाजे अइहैं ना, त इहिम काट के एकाक जने के पैके करवाए देबै, और एकाक जने के पक्का पिटाइब ना, ओम्मा पैक करवाए देबै। बहुत बोला जिन, जब बुढ़ऊ दे के गएन तब नाय कहा कि छोटकी के दे दे थोड़ बहुत। हाँ, तो कुल हमहीं के देहे रहे बुढ़ऊ। ऐंठत हन, देखा। काहे ना ऐंठब? मेहरारू नाहीं लड़त। ई छोट भाव होई कि एको शब्द बोलत ना, तो छोट भाव होई के बोलबी। ना जीत पास भतार एक भेज दे, भतार आए से मेहरारू के ऊपर चढ़ के लड़े हैं। हमने दुनो परानी के जिए न दइहैं, न रहै दइहैं इहाँ। एन चाहत हन ना भाग जाई हमने छोड़ छाड़ के। नाही, तोहे खुश ना देखे चाहित हम। तबै अरे त। राजू, काहे मेहरारू तेहरारू डरत है? देखा, ई बेचारा देखा त कुछ बोलत ना बा, एकदम गाय भवा, गाय, शुद्धि गाय। अरे अभिषेक राजा हो, तोहार राजू मेहरुआ गरई कुल काम सेट होई बा। हैं? काउ सेट होई बाटे? कुछ ना, कुछ ना। माई आए रही चार दिन बिदा, हमार घर रोकवाई के चली गई, अब उनके जियरे के संतुष्टि मिली गई। बतावा, अगर बन गए होत त रहै के ठेकान होइ जात ना। जैसे मइयवा अपने मड़ई में बा, वैसे चाहत बा हमहू रही। अरे बनवावत अपने पैसा के हई, अपने भतारे के कमाई के बनवावत हई, फाटत इनकर करेजा बा माई के। आए हैं रोके, केस मुकदमा करत हउ, पुलिस बोलावत हउ, देखित है तोहरे केतना गुंडा हैं, केतना का करत हउ तू, हमार घर तोहरे रोके रुकिया था। अरे तोहरे मनई हैं माई, त हमरे मनई ना हैं। हम का केहू से कम है कौनो माने में? देख नाई सकत बा, देख नाई सकत हैं, देख देख के इनकर करेजा फाटि जात बाटे। अरे बिना सुई धागा के हम सिलवाई देबै इनकर करेजा, एन हल्के में लेत है ना बही। बतावा, हमार पानी बुन्नी बरसत, हमार गिट्टी बालू बहि जात बाटे, इनके माई के बहुत मजा मिलत है। हम तो अपने हऊ नदी गाड़ू सार है, फलनवा सार बाटी। यही अगर सही से रहत ना, ई तो डर के नाते एकदम चूल्ही में घुसा रहत है, जैसे लागत हमही आदमी है, ई मेहरारू हो। हम तो कहित नदी गाड़े त चूड़ी पहिन के बैठी, जो चूड़ी पहिन ले, तै मर्द ना है। हम मेहरारू होई के लड़ाई बिदा खड़ी होइ जाइत है, ए नदी गाड़ू घरे में घुसी जात है। हम्मे चुप करावत हन कि चुप रहो, चुप रहो। बतावा, हम केतना बर्दाश्त करी? अरे जेठान हऊ, तेकर का मतलब तू हमरे करेजा पे चढ़ के रहबू? हमार हक हिस्सा ना बा, हम भाग पराई के आए हई, हमहू के बियाह के बुढ़ऊ लाए हैं। ई बुढ़वा नदी गाड़ा जब तक जियत रहा, तब तक भूजत रहा, मरे के बादउ हमें सुकून से रहै बिदा ना दे के गए कि हम सुकून से बाँट के गए हो, त हम सुकून से रहित बनवाई के ना, लेकिन काउ कहबै करी। अरे, हमार गहना गुरिया कुल जवन रहा, कुल माई के दे के तब मरेन है। माई के दे देहेन है अछल बिछल, तबो भगवान के दिहा कुल चीज बा, उही मइयवा के नाई आटत बा। पता न कैसे खात जियत बा, उहे बहुत बड़ी बात बाटे। देख नाई सकत हई, जाइत ह आज, आज जाब तब तोहे बताइत ह, देखित हमार घर तोहरे रोके रुकि जात है। बनवाए के रहब ऐसे दुई तल्ला, अबहीं एक तल्ला बनवावत है, कल के दुई तल्ला बनवाइब और बनवाए के देखाइब एक्कै हफ्ता में। का हो, खाई भया जाबा कि नाई? नदी गाड़ू खाए बैठा हैं, इनके उतरत नाई बाटे, जैसे नटैया में कुछ चला गवा का, ना उतरत बा खाना। जल्दी खाए ले जा, नाई त आवत है तब तोहे मनई बनाइत है। काउ कहबै करी, दिमाग खराब करे हैं एकदम। कराही के चुल्ला टूटि गई बा, कराही एतनी करिया कराही होइ गया बाटे, सब्जी जब बनाइत है तब धई लेत है, एकदम पत्तुल कराही होइ गई बा। कहत है एक चला कराही देवाई दे, लेकिन इनके सुनात नाई बाटे, खाली खाए बिदा। पानी लेहे आई, पानी नाई तोहे आग भौरा लाई के दे दी खाए के, जी जा मर जा। काउ कहबै करी, खाली बैठे बैठे फरमाइश कर दे, पानी ले आओ, खाना ले आओ, बस और कुछ नाई इनके लौकत आँखी से। काउ कहबै करी, हम तो एकदम हार गया बाटी इनसे। चाहे तो जाई ले जाई, दे दे, नहीं तो अटक जाई खाए बैठा बाटेन। अटक जाई तो निपुर जाई। अब एक मइयवा वैसे कमई भूजत बाटे, औरो तब तो आदमी न रही तो औरो हमें रहै न दे, बिना कहे भगाई दे। जाई लेके, नाई त जाबो न करी पगला, जाई भेजी। का हरदम चिल्लात है हो? इतना तनी कम चिल्लावा करा, जे ना सुने के उहो सुन ले कि पानी मांगत हौ। खाना खाई कनी कब से बैठा है। खाना खाई का? कब से चिल्लात है, तो पानी लेके आई है? अब भुलाई के रहे बर्तन माजे लाग रहे, एक खाचा बर्तन राम के माज ले। अरे ले, कम से कम 50 परिवार के तो बर्तन माजत ही। फालतू मत बोला करा, मनई इतना लाग रहन, काम होत रहा, कुल कहिए के रखे रहे, हमके लावा दा धोए के रख दी, गरदाई के रहा। काहे, एक महीना से रखे रही का? ज्यादा बोला जिन, जा प्रधान किहाँ जाबा। प्रधानवा किहाँ जात जात देख हम उबिया यही, अब हम जाब ओब न। काहे? अच्छा एक काम कर, ताही चली जो। पागल है का हो? जे देखी का कही कि पतो होई कि प्रधान किहाँ आए बाटे। अरे त का बा, सरवा हमार सुनते ना प्रधानवा। तो का हमार सुन लेइहैं का? उनकर मेहर है का जौन हमार सुन लेइहैं? अरे मेहर ना, एक दिन खातिर बनी अभी काम हो जाई तो दिक्कत, मतलब जैसे लाज नाई लागत तोहे ऐसन शब्द बोलत के? लाज का, देख, ए समय देख, तनी देखाइबी तकाइबी तबे काम होई, नहीं त काम का देखाइब तकाइब? जैसे मतलब मुँहा देखाए रहबी गाँव समाज में, तबे तोका जनिहैं ने। हाँ। उनकर मेहरारू हो। तो जानत है, ऐसे कहा, हमरे अब औकात नाई रहि गई बा दौड़े बिदा, और इतना केहू से बनाए तो बाटा ना, नदीगाड़ू केहू आई तोहरे पक्ष में जौन बोली। अरे बनाई का, तू जब बनावे देबू तब ने बनाई। बनावे देबू। सबसे दुश्मनी झगड़ा कई कई बैठा बाटन, काऊ कहबे करी। तब जाई हम प्रधान किहाँ। हाँ जो, लेकिन तनी ने इतना जिन करे रही। हाँ। तनकी ऐसे करे रही, ऐसे। हाँ, चला हटा। आया है। मान सम्मान के साथ अइहैं त अइहैं, नाहीं त का, ना अइहैं त हमार बनी ना, हम निपट लेब ओसे, तोरे भौजाई से। लड़ाकू था ये जो। अच्छा तनी कह दी चला आई हैं और कह दे थोड़ा खियाई पियाई देब। हाँ, जात है। हाँ, जो बतियाई ले। पानी पी के ही मरा तू। तोहे तो कुछ होश चेत रहत ना है, खाली पता नहीं ग रहा प्रधान किहाँ कि झूठे कहा। अरे ग रहे, कई बार ग रहे जो। हाँ, जात है, देखी था, आवते ना कैसे प्रधान वोट लेवे आई जात हैं। अरे हेलो, अरे हाँ भैया, तोहार कमवा हो जाए राजू, टेंशन मत ले यार। अरे ओके बोले है राजू, कहत रहा प्रधान हम बिहान चला जाब, तोहार कमवा हो जाई। अब का करी भाई, कहीं तो जोर बा। अरे, अरे मालिक गुस्सा मत, तोहार प्रधान जी, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते। अरे रुका भैया, तनी हम बाद में फोन करी हैं। हाँ ठीक है, बाद में तनी। का प्रधान जी हरदम लगई रहत है, देखी थे प्रधान से। अरे नहीं, अरे केउ रहा भाई, काम उनका रहा जौन हो कि। अच्छा, और बतावा, ठीक है? अरे ठीक बा, अपन बतावा, का हाल चाल बा? ठीक है बा, ये देखा हमरे आदमी के चार दाई दौड़ावत है, आज मेहरारू होई के हम चली आए तोहरे दुआरे। अरे नाही, ऐसन कौनो बात ना बा समझू। ऐसन बात ना बा, तबो चार दाई दौड़ाई देत है। अच्छा लागत बा हम मेहरारू होई के आवत है? अरे नाही, ऐसन कौनो बात ना हो। अरे उन राजू जब मिलत है रोडे पे कहिए, अरे प्रधान एक ठे काम रहा, अरे आदमी घरे आवत है भाई सटन के। अरे उन पढ़े लिखे ना हैं, पगलेट हन एकदम, हमें तो भूज ही ना आवत हन। हम बियाह कइके एकदम पछतात है, काऊ कहबे करी। अब जाए दा प्रधान जी, तनी ध्यान दे दा, देखा ध्यान देहे रहबा त हमहू तोहरे पे ध्यान देब इस बार। अरे हाँ, वो तो जनते है। जनते है ना? हाँ, हाँ। अच्छा, ये बतावा, कमवा का आया भाई? कमवा उहे हमार जेठनिया देखत है, जौन घरा बनवावत रहे, रोकवाए देहे बाटे, बन ना पावत बा। रोज झगड़ा, रोज किच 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 नाधे बाटे, झोटी झोटा उहीं ऊपर अव्वल करत बाटे। चार मनई देख के हंसत हन, अब काऊ करबे करी, ओकरे नंगहीन एकदम बाटे, एकदम झगड़ाउल बक्कट, इतना दुष्ट बाटे ना, काऊ बतइबे करी, ओसे हम जीतू नहीं पावत हई। अरे तू टेंशन मत ले। अब प्रधान जी जनते है, ओकरे गोजी चलवा रहन, हमरे हम, हमार फलाने और के बा हमरे। अरे तू टेंशन मत ले, तोहार हम घरा जौन है रुकी ने, हैं? हम बिहान सबेरे आई थे जौन हो कि तोहार हम पूरा फाइनल कर दिए। प्रधान जी देखा कह दा, और देखा हमें न कॉलोनी दिहा, न तू लेटरिन दिहा, न बाथरूम। हम डब्बा ले लेके संझा सुबेरे पानी हिल्ला में खेते में जाई था, बतावा, हम तबो तोहसे शिकायत ना करे। अब इतनी बा, इतना कुल देखते हुए सबके दिहा हमरे गाँव में, हमरे जेठान के दिहा, लेकिन हम कुछ बोले ना है, हम संतोष कैले। अब तुहू तनी ध्यान दे दे, ना है तो फिर समझ लिहे। अरे तोहार ध्यान दे देब, और तोहार कॉलोनिया लेटरिनिया लगाए है भाई। हाँ नदीगाड़ू, तू तो ओटवा लेवे के नाते झांसा देबे करत है। ओटवा लेवे के रही तो बहिनी बिट्टी माई बहिनी कुल होई जइहैं, और जब ओटवा मिली तो भुलाई जइहैं। हाँ, बरबरात हो जाए देख के। अरे प्रधान जी, काऊ बताई, कुछ बरबरात ना, इहे कहत है। अब इतना अच्छा है, अब देखा गाँव के मुखिया है, दूसरे के यहाँ जाबे थाना पुलिस करब, उ चीज अच्छा नाई बाटे, जाना। अरे अच्छी तो तू हो बहुत नगद। लार जिन टपकावा प्रधान जी, प्रधान इतनी सुंदर है, तबो लार टपकत रहत है तहार। देखा ऐसे वैसे मत तू नजरिया से ताका और हमार काम कइ दे, तब हमहू ले लिहा कुछ खर्चा बर्चा। अरे ओमा देखा भाई, खर्चा तो लगबे करी, लेकिन तू ओटवा लेत के दाय नाई खर्चा लागत, हमहू ओटवा देब त खर्चा ले। टेंशन मत ले, ठीक हो? अरे तू जा, अब हम सबेरे आई तो तोहार फरिया देब, ठीक हो? हाँ प्रधान जी, फरिया दे। देखा हमरे मड़ई कुड़िया हमार चुअत बाटे, हम कैसे वही में गुजारा करत है, हम ही जानब। अब आज के तो हम दुई जने हैं, बिहान के लड़की लड़का बच्चा हो जइहें तो कैसे लेके बिताई बतावा? हाँ, ये बात तो ज्यादा बनवौतो ना है, दुइये रूम बनवावत, ई तो बुढ़वा नदीगाड़ा हमार निपुरी गे ना, फाइनल कइके त निपुरा ना है, और जौन गहना गुरिया रहा उहे कुल दई ना है, सब का कहबे करी प्रधान जी, तोसे कहे कौनो मतलब बा नाई, ई तो जनते है तू बनवाए न देबा। ठीक हो, तू जा घरे, हम बिहान सबेरे आई थे, तोहार फाइनल कर देब, ठीक हो ना? सुबेरे आई जाया। अरे हाँ, तू बेफिकर रह भाई। हमार नंबरवा ब्लॉक करे बाटा, निकाल दो ओके प्रधान जी, काम रही तब। का बताई, सत्तर लोग भाई फोन करत थे ने। हाँ, हमार लास्ट में छान बे हउए, निकाल द। अरे हाँ, छान बे से आज दुई बार हो। निकाल दिया प्रधान जी। और अरे निकाल दे। चला आया, देखा दौड़ाया मत, हम ही हमार फलाने है, कितना दौड़ा। जा भाई, तोहार बात सर आँखों पे। जा, जा, तोहार काम अगर बिहान सबेरे तक फाइनल ना होई तो बता जा। अगर अबकी फाइनल ना भे प्रधान अरे वो ना तोहार पड़ोसी तोहार बिक्की है ने? हाँ, हाँ, वो नहीं है। देख ले पूजा। वो नहीं गोजी डंडल लेके प्रधान जी रोज दौड़त हन, मेहरारू पाई के रोज। हमार आदमी बेचारा सीधवा बाटे ना, रोज गोजी डंडल लेके दौड़त हन। अब काउ करबे करी हम मेहरारू होई के? अच्छा, ठीक बा, तू जा, केतना लड़ब? अरे जा, हम देख लेत। देख ला, ना है तो अगली बार हमहू ध्यान न देबै तोहरे ऊपर। अरे राम रे, का बताई। चला, इनहू फाइनल कइ दी भैया, इनके कॉलोनी वोलोनी ना दे बेचारी के। कम से कम जमीनिये फाइनल कइ दे, का पता अगली बार ओटवा हमार बने रहे। चला, बिहान सबेरे देखी थे। बतावा, हमार कुल गिट्टी सीमेंट बहि जात बाटे। ई मिस्त्री नद्दी गाड़ेन ना, रोज धोखा देत हैं, रोज बेवरा देत हैं। इससे अच्छा त हम ठीका दे दे होई, तबो हमार एक हफ्ता एक महीना में बन के तैयार होइ गए होतइ। पैसा मान के लेत हैं, एक एक थरिया चपतौ रहेन, और तबो टाइम टाइम से न आवत बाटेन न कुछ। रोज एक दिन, एक दिन करिहें त एक दिन छुट्टी मार लेइहें। बतावा, एक तो वैसे ही हम परेशान है, कुल्हिन के देख देख के करेजा फाट जात बा। कुल्हिन के करेजा फाटत बाटे एकदम, देख नाई सकत हन हमार घर बनत। काउ कहबे करी, जाए द। जैसे कुल जरत हन वैसे जराइब। अबहीं एक्के तल्ला बनवावत है, दुई तल्ला बनवाइब इही के ऊपर। ई त खाली हमरे यन कमाए चला जाते न, तब देखा कैसे बनवाइत। हमरे बुढ़वा जवन सोचत रहा हम कुछ कइ न पाइब, हमें अलगे बिलगे कइ के मरे नद्दी गाड़ू, वैसे गबौ करेन मुँह बाई के। तेरहौ तेरहियो सुध उनकर काय देखना आई भई। वैसे हम देखा कुल चीज से भरी है, जौने के देख गए उ जरत बाटे। सरियाई देई, एक जने हमरे पता न का करत हन घरा, जाई देखी माज धोई लेई, काम कई लेई, तब आई फिर काम धंधा होई। गिट्टी सीमेंट तोपवाए देहे बाटी, आपन होई काम धंधा। दुइ चार दिन में देखा कहिया बनत है, दरवाजा मुहारा खड़ा होई के बाटे। चली घरौ, बहुत काम करे के बाटे, मड़ई चुअत बाटे हमार। एकदम हिल्ले हिल्ले होई के बाटे। बतावा, हमार कुल सीमेंट बालू भीजी गया ना, भीजी गया बाटे। जैसे लगा त धान लगावे आए होई गए बाटे। माटी बिना पकाई सही होई ना, दुआर मुहार जाई ना, तैसे पानी बटूरी हमरे दुआरे मुहारे। ड्रमवा का भई? लगत हउवे एन्ने रतिये गायब करवाए देहेन। अरे नद्दी गाड़ू लोगन, एतना जरत है, जा तोहार सबके डाढ़ा लग जाए, तोरे सबके कमाई में कभऊ न जुड़े। बतावा, एक ड्रम गायब करवाए देहेन। केस करब, मुकदमा करब, ड्रम के हल्के में लेत हन। नद्दी गाड़ू लोगन लड़े बाजे अइहैं ना, त इहिम काट के एकाक जने के पैके करवाए देबै, और एकाक जने के पक्का पिटाइब ना, ओम्मा पैक करवाए देबै। दिमाग खराब करिहैं। जाए त पैक करवाइब, चुरैन भूत बनिहैं त हमहीं के डेरवइहैं। और हमार फलनवा रही ना, त हम अकेले डरब, वहीं चुरैन बन के नटई दाद में हम तो बिना कहे ऊपर पहुँच जाबै राती में। लेकिन तबो एकाक जने के ड्रम में पैके करवाए देबै। आवत जा, आवत जा, बाजत जा, तब बताइत है। एकाक जने के नहीं हम पैक करवाए दे त कहिए। पाँच छह टाली माटी पटवाई तबे जाए के होई दुआर मोहार बटोर झारे लाए। कवन ह? जेठऊ थमा। का हो भैया? का अब का करे लजात हऊ? हाँ, मुँह ढाकत हऊ, बिल्डिंग खड़ा करक दात ना शरमानू। हाँ, हाँ? काउ लजाब, काउ लजाब बतावा? तब तो कहा न पवावे। आखिर बतावा, मनई अथुआ पंचायत भा रहा, बटा रहा, अभी फाइनल ना भा रहा, इतना सब कुछ भा रहा, का करे तू बनवाए लो बिना पूछे? करे हम रुक 4 दिन का मुंबई चला गया, तोहन लोग एकदम बिल्डिंग खड़ा करे लागा। अच्छा। अरे राम रे, राम रे। हे देखा, अरे राम रे राम, जिन जिन करा, जब तू फरियाई के गा रहा, तब पूरा फरियाई के गा होता ना। देख छोटकी, ते छोट है, भय होई, तोसे हम ज्यादा बात ना करे चाहिए। चल हट। जेठ बड़ा है, एकर मतलब तो का अगमा आवत है हमरे? हाँ, जेठ बड़ा है, ते एकर तोहरे रोके हमार घर रुक जाई? काहे ना रुकी? जब पंचायत भा रहा, फाइनल भा रहा, जब बने के ना चाहत रहा, तो हम 4 दिन का बम्बई चले, तोहन लोग बनाई लिहा। अच्छा, ई बतावा, तू तो अपन लड़का बच्चा लेके करकट रखवा ले बाटा, हमार एक ठे मड़ई बा, चुअत बा, तोहे कुछ लाज शरम तो ओकर हम ठीका ले बाटी, हाँ? काहे ना ठीका ले? हम अपने बनवावत है, नपवाए अगर तोहरे में बनवावत होई तब कहा, जाना? अब बने थोड़ी देबे हम। हाँ, आए बाटा लड़ाई। हाँ, लड़ा वैसे। कहाँ जात है? चढ़ा चलावत है, चढ़ा चलावत है। काहे ना चढ़ा चलाए? ना लागत, हाँ? काहे ना चढ़ा चलाए? एक ईंटा हम ना जोड़ावे देबे, देख लो। कैसे ना जोड़वावे ना जोड़ावे देबे। का करबा तू ना जोड़वावे हम बहुत थाना पुलिस कुल करब, ना जोड़वावे देबे, देख लो। एक ईंटा आप जोड़ाइए फिर कहो। जा थाना पुलिस कहीं हाँ, करब उखाड़ लिया जौन उखाड़े, हाँ। एक माई लड़त लड़त खटिया पकड़ लेहे बाटिन, तू जौन उखाड़े के उखाड़ ले। आहे हैं फरियावे। काहे ना फरियाई? फरियाए के रहब और रोकाए के रहब। अब एक ईंट जोड़ा लू तब जो पता लग जाई। जाना? हाँ। हाँ। देखी ते, चल हट ते सामने से। कहाँ गए भवा छोटका? आवा बैठा, जा फरियाई। हाँ, फरियाई। उनके पागल हाँ, से जब ये पंचायत भय कुल आदमी जुटन है, ई रोके बिना जब फाइनल ना बत, काहे एक ईंटा तू जोड़वाए ले भैया इतना? अब भैया, अब का बताई, अब देखा, अब हमार मड़ई चुअत रही, अब तुहें तो चुअत रही, ओकर हम ठीका ले रहे भैया। अब तू तो बना बनवान पाई गए है यार। बहुत बोला जिन, जब बुढ़ऊ दे के गन तब नाय कहा कि छोटकी के दे दे थोड़ बहुत। हाँ, तो कुल हमहीं के दे रहे हैं बुढ़ऊ। ऐठा थन देखा। काहे ना ऐठा? मेहरारू नाई लड़त। ई छोट भाव होई कि एको शब्द बोलत ना, तो छोट भाव होई के बोलबी। ना जीत पास भतार एक भेज दे, भतार आए से मेहरारू के ऊपर चढ़ के हम घरे के बड़ा है, हम बात करब तो छोट होई के नाई बड़ा है। काहे ना? लेवे बिदा। अब हम एक ईंटा ना जोड़ावे देबे। फरिया ले नाई तो होई जाई ऐसे पटकी पटका। का होई पटकी पटका? चीन्हब ना जेठाउत भेठाउत बा। हमहू ना चीन्हब भय, उठाई पटक दे, तीन ठो जाबू। हाँ, काहे ना? तोसे कमजोर है, ये जौन खड़ा है ना, तो चूड़ी पहन के खड़ा है। अब देखा आपसे कि ये एक ईंटा में जोड़ाए के ना चाही, पंचायत जुटिहे फिर से फरियानी होई। ना फरियानी होई, हम बनवाई भी पे। अरे नाही, प्रधान के बोलाई ले भाई, जौन कहाँ है, उ कही ले भाई। फोन लगावा प्रधान के, आमे फरियंता करामे हमार। जो हम खुद ही फोन करके बताई थे प्रधान का, हम बुलाई थे, हाँ। प्रधान जब आए नपा रहा तब ना आए रहन प्रधान का, तब और रहन प्रधान। बोलाए ले, हाँ, हम बुलाए ले प्रधान के। अब एक ईंटा जोड़वावे ना देबे। आवे दे, देख का कहा थे उन्होंने। हाँ, चला। और तू जेतना तोहार मुँह चलत लड़त हो छोट होई के ना, तू जेठ बड़ा तोहरो देख लेबे। हम छोड़ब का? हाँ, तोहरो देख लेबे। चला ठीक। छोड़ब तो है। आहन बतियावे, जेठ बड़ा होई के ला शरम नाहीं लागत ना, हमरे में मेहरारू नहीं आयन लड़े, मेहरारू ना जीत पास, ते नहीं भेज देहेस। जिन, हम कुल मामला सेट कई के आए बाटी प्रधान के लगे बतियाए के, जाना, तू कुछ बोलबा त काम गड़बड़ाई जाई। एक दाई बोले रहा त देखा कुछ होए ना पाए रहा, जब जब हम चाहत है, हम करत है त कुल होई जात बाटे। अरे, हम झगड़ा लड़ाई ना करे चाही। हाँ, तू बोलबे जिन करा, चुप होई के एकदम चूड़ी पहन के मेहरारून नहीं खड़ा रहा। चल ठीक बा, हम ना बोलब। हमें बोले दिहा। पैसवा त लेकिन हम ही देत है ना। अब पैसवा तू देत है, बुद्धिया ना बना तोहरे बोले के। चल अच्छा ठीक। प्रधान के लगे फोन करे है, 5 मिनट पे प्रधान आवत हैं, ठीक है? हाँ, आवे दे। हाँ। आवे दे, प्रधान के होई जाई फरिया। लगे ना चाहिए। हाँ। ठीक, हाँ, आज काम बंद करवाए है, मिस्त्री काम लगी हैं। आज 4 दिन से हमार काम बंद बनाए, तब तक हमार बन गए होते। यही किचाहिन में पड़ा बा, मेहरारू कोदो दर्रे रही, अब भतार आइ बा, भतार लड़त बाटे मेहरारू बन के। ना जीत चुप रहो अब। चुप तो बटबे करी, चुपई करावत है तबे बिलात बा। अरे अब का करबा, कनी कब से आवत ना है, रुक तनी हम आराम कर ले। अरे बाप रे। प्रधान आइ गए, चला उठा। का ये हमसे सुबेरे झगड़ा करत हुए, भय होई के, प्रधान जी। देखा अंगूरी देखावत हन प्रधान जी, लाज नाई लागत इनके। अरे राजू को भैया बिक्की, ये बतावा बेचारी इतना बनवाए ले बा घरा, तू राजू कहाँ रहा अब तक? इन प्रधान जी जानत है, इन हमने दुनो परानी के जिए न दइहे, न रहै दइहे इहाँ। इन चाहत हन न भाग जाई हमने छोड़ छाड़ के। नाही, तोहे खुश ना देखे चाहित हम। तबै अरे राजू, काहे मेरा उतर राजू डरत है? देखा, ये बेचारा देखा था, कुछ बोलत ना बा, एकदम गाय भवा, गाय, शुद्धि गाय। मुँहे खान प्रधान जी, तबै ना इनकर कुल हाँ, तो ओकर मुँह तू ले हऊ ना। ये ई कर कर, कर कर, राजू, कहाँ से आए बाटे भैया ई? अरे, ककोर गहना से आए बाटे, काव, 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 काव लगाए रहा। नहीं राजू, राजू आए है फरियंता करे कि कुल देखे आए बाटा, कहाँ से आए है, कहाँ से ना आए, ले चल बा रखबा का अपने घरे? अरे चुप रहा रानी मोरी, कहाँ इतना तू बोलत हऊ? ए बे प्रधान, तनी फरियाई दे, देखा हमार घर दुआर चुअत है। अरे देखा भैया, हम एक्के बात कहब, बिक्की भैया तू समझदार है, इनहू समझदार हैं। देखा बेचारा इतना बनवाए लिहे बा, कि राजू जाए दा, तोहरे भाई हो राजू, कमन से सरवा दुनिया बहिकाए बाटे, हैं? नाही त हम ऐसे थोड़ी बने देबे, एमा हमें हक हिस्सा चाही। हाँ, हक हिस्सा चाही। काहे ना चाही? रहन तब ना हक हिस्सा दी हम। हाँ, बुढ़ऊ अकेले हमें देहे रहे। अरे भैया बोला है काका बेटा, तू लोग फरिया लोटा नहीं, नहीं, प्रधान जी, आप फरिया के जाए, हम बनवाई ताकि। देखा, अभिषेक हो। राजू, अब बनाई ले है भैया, जाए राजू, समझे? अरे, तुहूँ बगले राजू बनाई लिया, तोहरा कुल बा, आपस में राजू मिल चला, अच्छा, प्रधान जी कहा था, हम अपने भैया के मुँह देख के हम छोड़ देते ही। हाँ, अजय नहीं देखा। दे इतना हम। और ना देबे तो उ जिंदगी भर चौ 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 करे रही। बुढ़ऊ, जैसे लगत है करे हक हिस्सा बनवावत है, काहे ना, बुढ़ऊ केकरे हक हिस्सा बा? देखा था कैसे लड़त हन, इन्हें तो पैदा नहीं करे रहन बुढ़ऊ, उन्हें पैदा करे रहन। अरे चुप रहा, तू तो बहुत बोलत हो भाई। हाँ? देखा हो अभिषेक भैया, अब बनवाई ले है, इन्हों बगैर बनवाई है, राजू कुछ बोला बाजा मत, ठीक है ना? अरे भैया, हम प्रधान देखा, हम बोलबे ना अरे भैया, ई छोटका भैया तो ना बोलत। हाँ। जौन एक माई है, ना, काँव काँव करे लागत हिन तुरंत। ये हाँ, भैया। छोटकी बोलत ही एक जबान चलत, एकरे जबान पे एक रूप देवे ना चाहित हम। प्रधान जी, सिर्फ छोट भाई देख के मुँह हम देवे चाहत ही, नहीं तो हम इनके मुँह देख के तो हम कहियो ना दे। हाँ, बुढ़ऊ तो है के दे के गा हैं। तू देखत है तोहार इतना तगड़ी जुबान, इतनी लंबी तोहार जुबान हो। हे देखा प्रधान जी, फरियंता करिया ना, ढकनी उचार ले, देखा प्रधान जी, बस यही बोली भाषा पे इनके। अरे होई गई, होई गई भाई, होई गई तोहार। अपने में बनवावत है, दूसरे में। अरे अब से राजा हो, तोहार राजी मेहरुआ गरई कुल काम सेट होई बा। काव सेट होई गए बाटे? कुछ ना, कुछ ना काम, बिक्की भैया। ऐसा ना जिन समझा। तोहार काम हो गया, ठीक है? कुछ थे भीतर तो नहीं का। चला ठीक, कौन दिक्कत ना हो ने, अब आहू। ई प्रधनवा नदी गाड़ा बाजरे छिनरा बाटे। अरे प्रधनवा का कहे से रे बहिन? पता न का कहे से, अब सुना तू हमसे पूछत है, कहन तोसे ना, हमसे त नाई कहे ना प्रधान। कहे से ई कि कुल हम काम सेट करे रहे। सेट करे रहे ना रे, पैसा मांगे हैं, 10,000 रुपया लइहैं, 10,000 हमसे रुपया लइहैं ना, त ओटवा लेवे अइहैं, त हमहू 20,000 लेबे, टेंशन मत ले। चला आवा, चला घरे में, चला आवा।